आप सभी के स्वागत बा हमरे नए ब्लॉग में, पंकज दुबे। और हम आप सबके बीच में बतावे चाहत हई है कि खेती में जितना मेहनत कई जाए, उतने कोनो बहुत ज़्यादा विशेष फायदा ना आवे। पहले के ज़माना में रहा जौन है, मनई गोहूँ, मटर, चना हर चीज़ बोअत रहा जौन है, तो काफ़ी होत रहा, मनई खात पियत रहा, बेचतो रहा। अब का सिस्टम बाटे, अब लीलगाय इतना होइ गए हैं, जानवर इतना होइ गए हैं, साँड़ भैंसा कुल चर के बहाई देते हैं, तो मनई कितना मेहनत करे। तो मेहनत तो होते ही बाटे है, लेकिन ओकर कोनो विशेष फल ना मिल पावत बाटे है। आप देख सकत हन कि घास कितनी भई बाटे है, दादा हमरे छोल छोल कैसे पूरा जौन है एकदम चिकनाए बाटेन। लेकिन बारिश के मौसम बा, बारिश के नाते जौन है काफ़ी बुरा हाल बा। घासे के दवाई डारे धाने के खेते में, लेकिन कोनो काम के ना भे। उ जान लेकिन नाम मात्र के खाली झुरान बाटे है, बाकी वैसे के वैसे पूरा सेम पड़ा बा। तो कोनो विशेष फर्क नाई पड़ा। तो खेती में खाली मेहनत बा और विशेष अब कुछ रह नाई गया बा। जौन पहले के ज़माना में रहा, उ चीज़ अब चली गई बाटे। खाली अब उहे बाटे है कि मेहनत करे जाए और फल की इच्छा ना करे आदमी, मने करत बा। तो ई नाते खेती छोड़तो नाई बनत बा, करतो नाई बनत बा, आदमी वही मजबूरी में पड़ा बाटे है। ई होत बा कि ना कही जाए तबो परती पड़ा रहे, इसी बढ़िया भैया थोड़े बहुत कुछ ना कुछ करत रहे। तो उसी थोड़ा सा ई आसरा रहते कि भाई आपन जर जमीन है, ओमन बोवत ओवत रहा, हरियाली रहे त अच्छा लागे देखे में। तो हर चीज़ के एक ठी दायरा बाटे है और वही दायरे के बीच में ही हर चीज़ करे के होत है। लेकिन कर्म ऐसन होइ गए बाटे है समय के अनुसार कि हर चीज़ अब बेकार होत चली जात बाटे है। पैसा जितने ही बढ़त चला जात बा, उतने ही जौन है आदमी के आलस से बढ़ा जात बा, कि खेते मेहनत नाई करे चाहत बा। तो वैसे जौन है नीलगा और आपके जौन है साँड़ भैंसा ई सब चरे चला जात हैं। तो मेहनत ही सब कुछ है, जब मेहनते न होए तो कहाँ से कैसे होए? लेकिन आदमी इतना व्यस्त होइ गया बा अब पहले के ज़माने से कि अब जौन है कि ओके लगे समय ना आवे कि आपन खेती दुआरी, घर दुआर ई सब रखाई सके, देख सके। पहले के पुरानिया रहन कुल देखत ताकत रहन, और अब वाले जौन हैं सब अपने में व्यस्त हैं बस, कि कुछ कह ना सकते। तो ई नाते कोशिश इहे कही जाए कि जितना जितना हो सके मेहनत करें और कुछ हासिल करे बदे भाई कुछ मेहनत तो करही पड़त है। तो हमारी ये बाटे है कि मेहनत करें, कुछ ना कुछ तो फल मिलबे करे, भगवान देबे करे, थोड़ा सा आसरा रखे के पड़े। यही के साथे आज की वीडियो हमार समाप्त होता है। तब तक के लिए जय श्री राम, जय माता दी, जय श्री राम।